रजनीश साहब भैया, रजनीश, कौनो देखाता ना, कानी कहाँ मरि गया है, पता ना। इहो ना काटी कुकुर बिलार रख लें, जियाई लें, केवल खुशखबरी न दे। ये देखिए अंदर में ना। यार राजू, इन्हों सब रहियम कानी का धइ दिया थे। ई मेहरारू पीढ़ा धइ दिया का नहाए वाला। ये देखी कहाँ। आओ, तो छनिया ने हिला दे तार। कौन आ रे? अरे घर में से निकलबे, छनिया ने उल्टी दी हो तार। देखत हा यहीं लेटा है भैया, गुड़ रोटी खाए के, अ के आ चिल्लात बा, यहीं का बा? दादा जयराम। भैया जयराम, जयराम भैया। अरे भैया। का भाई, मुड़िया ऊपर का लेटा है गोड़वा पे? अरे भैया, गुड़ रोटी खाए के तनिका आराम करत रहन भैया। आराम करता है? हाँ। रजनीश कहाँ गा? उन्हें खेरत है, कब बस बुलावत है कि बोलते ना है। अरे भैया, रजनीश तोहरे सबके कहे से बर्बाद कर रहे हैं हमका। अब हम का बर्बाद कर रहे हैं तुमका मैं? अरे भैया, जैसे संगत वैसे रंगत। वही गाँव है भैया, उनका 5 रुपया दे जा, दाढ़ी बार बनवा ले। हाँ। और अबहीं तक लौटिन ना, 5 मिनट भा गए। कौन बार बनवाओगा? हाँ। ये है ई मड़वा वाला भैया। दादा? हाँ भैया। ई का बाटे, बाल्टी धरे यहाँ, एमी सब किसके यहाँ, ई सब मचाना इस बनाए, समझ ना मिलता है। ये भैया ऐसा है। हाँ। हम यही एक्सीडेंट हो गया रहा, गन्हाई चटाए। हाँ। डॉक्टर बताइन कि ऐसे जब लेटबे तो तुम्हें आराम मिले। यही लिए भैया ये टेंट ऐसे लगाए हैं हम। इतना ये ऊंचे न उधर हमार भैया करिए ना उठिका। देखा ना, तार नसियो ब्लॉक होइए। हाँ, नसियो भैया मोटाए आएगा भैया। हाँ। यह हमारा खटिया थोड़ा को हरिया कर देते हैं, छाँ है कि भैया जड़ात है, थोड़ा को हरिया घमवा कर देते हैं हमका। ले कह देती कहा तहा। अरे का ना है भैया, हाँ नहीं बगल है का? अरे हम अपना कहेन है। हमें का तुहन क्या घेर्रा कर, हमें घेर्रावत है तू? नहीं भैया, हमें उठा के कह दिया भैया, ये खटिया ना घेर्रावा। अब तू जवान है, तुमका घेर्रा नहीं पाओ, अपन लेटा रहा से, हम जात है फिर अब। अब की यार छनिया हिला रहे हैं, अब की यार उनके बस में टूट जाओ ससुर, बहुत ज्यादा बनत है ना, इनके बाहर कह देवे इनका पूरा। 1 घंटा हो ही गया हमें बरवो कटावे गए, 5 रुपया दे हैं, 25 रुपया उधार कर दिए ही, और 5 रुपया में बार कटाए, का बताई, हमार तो मूड खराब बा। का बे लौंडे? का है? यार, ई का चप्पलवा हाथ में लेके जाता है? का कोई तुका ना पता है? भैया का बेका पहन के चला गोड़वा में से, तो चप्पलवा घिसे ना। हाँ, सारे एकदम फुल पगला है तू। का करी यार, घिस जाए, बता, बता। इतना बचौबे, कहाँ रखबे का? घरे में रखब, और कहाँ रखब? चल भाग ना से। का भैया रजनीश, ये बताओ, हम तोरे घरा गए कब बस तुमका हेरत है यार, दादा कहिन गए यहाँ बार कटावे। हाँ, दाढ़ी बार तो छुलावे गए रहे। कहूँ जब यहाँ का हो सज धज के? अरे यार, असल बात ना, 2 महीने हो गया हमका ना गए। कहाँ? सरवाने जाए के बा यार। हाँ। हाँ, तो वही कहीं गवा रहने का करावा सही। यार, हम लोग ले चलते हैं भाई। यार, तू का लइके जाए, बा अंडे बंडे काम करा थे अम्मा। कौन बंद करे थे यार? तो यार, तू नैन में टक्का अम्मा करे लागा था। यार, नैन में टक्का अंदर काहे करी थी? हाँ। जानो अखिया रोशनिया कम होई जाए। अच्छा। यही मार करी थी ये कहाँ? नाही बा, हाथ जोड़त ही, तू का ना लइके जा भाई। हमरे नहीं चला यार। हमका बहुत डर लगा तोरे सबका लइके जाए। ठीक है भाई, जा, हम जाते अपने रास्ते, जाते हम गेहूं सींचे के बा। घर केहू बा हमरे? हाँ, उन्हें लंठ दादा बैठा है। कहाँ? पता नहीं बैठा हुई है यार, ठेतो घर ठेका ले है का? तो काहे गरमात है यार? जा भागा। सब कहाँ है देखात ना, इन्हें पता ना है। दादा। हाँ भैया। हम दाढ़ी बार बनवाए आए। दाढ़ी बार बनवाए ले हैं? हाँ। बहुत ठीक किया भैया। और हम जाते हैं अब सलवाने। ये का करे? अरे राजू, 2 दिन के ताईं जात है जीवान करे। बस वह सलवाने रहेगा जीवान करे भैया। अब का करी, अब शरीर यह थोड़ा बहुत घूम टहल लिए, एक मारा देखा था दाढ़ी। जा भैया, बाबा बाड़ी भवा यहाँ, तुम वहाँ सोच के साथ धई के। का भैया? हाँ। दाढ़ी बनवावे तो गए रहा। हाँ। लेकिन एक बात तो है सुना, भाई, सही है, गलत? का बा? तू कौनो लौंडिया बाजी करता है? कहाँ? वही घर है, चौराहा पर। के कहिस? अरे, केहू कहिस भाई, हम इतना सुनत है। हम झूठ ना बोलते, खटिया कसम खाए कहत ही, हम ई सब ना करीत। हाँ भैया, ई न करबे तब तो भले है, ना तो हमारा संगत फिर छोड़े के पड़े। दादा, हम जात हई। कहाँ? अब ठेकाने से घर दुआर लखे है का? ये भैया बतावा, घर दुआर का कहूँ चला जाए? तो जमाना बहुत खराब बा, अगर खसक गए का 2 इंच तो? अरे, ऐसा ना होइ पाए भैया, तू जा, जब हवा बाड़िन बा तो जा भैया। चला ठीक बा, जात हई हम। अब तुम्हें कहाँ रोके? मैं यार सनवा कुसली तेल लगाए रहे, नहीं दुनिया सब छूट गया कहाँ साथ। चला जौन होए। ए, रुक, रुक, रुक। ये बतावा, ई साइकिल काहे के ले जाता? हम एका ले ना जेते। ये हमरे गौने के साइकिल। दादा, गौने के साइकिल या तो का लेके जाई ना हम? भैया, हमार साइकिल या, कैसे ले जाबा? हमरे गौने के साइकिल या है। तो का भा, लेके जात हई? नहीं भाई, एका हम ले ना जा देब। दादा। हाँ भाई। जैसे तोहार गवन, हाँ। वैसे हमार गवन। अरे, ई कौन उल्टा पुल्टा कहा था भैया? जैसे तोहार मेहरारू वैसे हमार मेहरारू। कैसे एका में बतावत हा कि तोहरो हमरो एक्कै है? अरे, बेइज्जती होए भैया, ऐसा ना कहा। का बताई? अच्छा, हम जाई फिर? नहीं, साइकिल दे दे, जा। तो का पैदल जाब हम? अब चाहे जैसे जा, लेकिन साइकिल चलावे के ना देत हम केहू का। दादा, जाए द्या, अब कुल मिला के बहुत मिले के बा, कुल मिला के हमका बस। जा भैया, फिर जब जिद्दिए बा तो चाहे जौन चाहत उहे करत, हमरे रोके का होए। जा भैया। जल्दी चली ना, ये यार, हमें इतनी देर से होई गया, आओ तो हमरे बहुत पेशाब लाग गए, बहुत तेज से। हल्का होई ली थोड़ा तो। सारे जब कहूँ जाए लागे तो रास्ता में हल्का लाग जात, सारे मूड खराब होत। बलिया हिले, छपरा हिलेला। यार, साइकिल तो बहुत गजब के है दोस्त, एकदम चकाचक साइकिल है। ये क्या हुआ है यार, ताला वाला मारे हैं, हटा यार, हट। चलता ही अब हम। अरे साइकिलिया का हुई हमार? क्या लेके जाता? अबे, ए, ए, रुक, रुक, रुक। का बा हो? नहीं, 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 एक डुम्बा मार दे बनता इसे। मारा नहीं, कहीं कुछ ना। तो सारे हमार साइकिलिया सारे लेके भाग गए। वो खराब कर दे हैं अब। का बताई, एक तो उनके गौने के साइकिल रही, लेके चला गया सार। बार उबो न करे का। चलते ही घरे अब्बल बहु लतियावा जाब। का हो, पनही अस मुँह बना के लौटा, का भ गया ना? जात रहे नहीं गुप्तार के चकरोटवा ना, हाँ। वहीं हल्का होए लागे। तब का होइगा? साइकिलिया कोनो लेके भाग गा हमार। साइकिलिया हेराई गए? हाँ। यही मारा रोकत हैं, हमार साइकिल ना ले जा। तो काहे के ले गया है? अब का होए? अब हमारे उतना पुरान साइकिल गौने के, और तू आज हमार ना गायब कर दिया। साइकिल तो हेरवा दिया, अब तू भागा जा, जा हमरे घरे भागा, भाग जा। जब तक साइकिल न लाया बे, तब तक हम घरे में हले न देब, जा। तो बहुत हवा मारी होइगा है, तू केहू कहा सुना हमार मनता ना है। जा फिर जा। जा।